मूस मार? हाँ दादा। सल्फात के गोली लाए रहे होत्या। ए लड़के। हाँ। जाता आज कहियो तुझसे कहता हुआ घिर्राव जाता है, तोका खदिया ले दे हैं। हम छगड़ी चरावत है। ले फिर ले, साइकिल ले। हाँ, जा। कहाँ है भाई? वह घिर्राव जाता है, वाह भाई, हमका जो पैदल जाता है? हाँ, हाँ, हाँ। अरे बैठा ले, हम लोग बैठा ले। आहे, दवाइया ना भूल्या। ठीक, ठीक, ठीक है। हाँ, ले तो। ठीक है। खेते में छोड़ के तो आया। अरे बैठबा कि खड़े रहबा यार? यार, ठीक से चलाओ। बैठा था यार। ठीक से चलाओ। कितना गरु है का खात है यार। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? भैया हो। हाँ। तू अपने में तो छोड़ भैया। हाँ। हम जाई, हम अपने में छोड़ आई। जा, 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 छोड़ियो, जा, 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 जा। चला, पर गए, छुट्टी मिली। हाँ हो। हाँ दादा। खदिया पर गए? हाँ दादा, खदिया डाल दे। अरे दादा, बहुत खजुआतिया है। बहुत खजुआतिया है? कौन दवाई आए छोड़े आए? घर्राऊ दादा ले हैं। हाँ, कहे एक डाल दियो, जानो मूस मार आए ले हैं। मूस मार? हाँ दादा। एकदम भाई पगलानी है। मनई दुनिया जान तो हर्राए के ताई, बाढ़े के ताई छोड़त है। तो मूस मार दवाई लाई या, सल्फात के गोली लाए ले होत्या।